सुरतिया बढ़ा ले भैया हमरो। ठीक भैया, हम पहले ही बढ़ा लिए भैया, तो कहते। ए कल्लू भैया, लोचन के साली के देखे रहे होलिया में कैसे खूब चपक चपक के होली खेलत रही। हाँ भैया, हमहू सुने रहे उनके मेहरारू के बारे में, एक नंबर के डांस करते हैं भैया। अबे यही बता कलुआ, तुका के बताइस? वो मेहररुआ के नहीं जनता है का भैया? ए भैया, बहुत जानलेवा डांस करे रे, हमरो तो जियरा एकदम से मचल गया। ओ झगड़ू भैया, कहाँ हैरान रहे यार, बहुत दिन बाद देखाना। हाँ भैया। का बताई भैया, जौन बरपा पाथर गिरा साहब, पूरा गेहूं वेहूं गा निपुर गा साहब, बहुत परेशान है। का हो झगड़ू भैया, कितनी खेतिया करे रहे जौन तोहार नुकसान होइगा? का बताई भैया, जौन भगवान की कृपा से रहा, वहू सब नाश होइगा का। ए भैया, झगड़ू भैया आया, पनिया पिए खातिर बिस्कुटवा मंगाला। शुगर फ्री वाला बिस्कुट मंगवा देते हैं। हाँ। ए भैया, ए बेटवा, आओ, आओ बिस्कुट लेते आओ। ला भैया, खा, पानी पिया। ला भैया, तनी से खाए। हमें कौन बिस्कुट है, पूरा गलवा अटक गया एकदम हमार। भैया, पनिया मंगा ला तनी। जा हो, पनिया लियावा। भैया, बिसलरी वाला पानी मंगाया। अरे बाप दादा हमेशा तोरे नलका से पानी पिए हैं, तू बिसलरी पीबा?